अही आग लागे जाए मोरी बहिनी, मारे घाम के, मारे घाम के जीव जात है। और एक तो दैवा चार बूनी जब बरस जात है ना, तो ऊ बिकट घाम करत है कि राम दे मूड़े खोपड़ी फाट जाए। आय, काउ कहे ना, मूड़े खोपड़ी फाट जाए। और मैया जराई जाए दादा, आग लागे जाए। घमवा इतना तेज है कि बतियो सही से नाहीं निकलत, मारे गर्मी के जीव जात है। अरे जीजी, आज बहुत घाम है। तो हमसे काउ कहा थू? कोनो हम किहे बाटी? अरे जीजी, आज का बात है, तो नीको बात है, तू तो गुस्साती है। मारे घामे के, मारे घामे के मूड़ फाटा जात है, जराई जाए। हाँ, आग लागे खेत और बारी निरौनी और बैठौनी। हैं, खेते में रहन सुबहिये से निरावत, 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 इतना खर कि जीव वहीं मुबियाई गए। और मूड़ पिराए लाग तो भाग के आए वहाँ से। अरे जीजी, तो छतवा लिहे रही, छतवा तान लिहे होतिउ, तो छतवा का करे लिहे रही जब नाई ताने के रहा? भतारा काटो नहीं का तो पहिले नहीं बताए पावत रही कि छतवा तान लिहे। सारी दुपहरिया खेते में मर गयन और हमरे ध्यान है नहीं रहा, जराई जाए। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, जाओ बड़की जीजी जाओ। आई हम्मे नहीं पता रहा कि तू इतना भुलक्कड़ी है कि छाता लिहे हो भुलाई गई। तो अब तो तान लियो जीजी, मेरे गुस्सा के लाल भुभुक भई बाटियो। हाँ बड़की जिज्जी, ई नेक काम किहू, ना हुआ तो हमहू कही छतवा में लुकुआई लियो बड़की जिज्जी। तू है लुकुआई ली? बहिन तू के हो? चीन्हे नाई। हाय ये मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, हम हुई। यस तोहरे दिमागवा पर घमवा असर कई दीस। आय, ई हम कौन नाव हुए? तहार नाव हम है? अरे बड़की जिज्जी, हमसे ना मजाक करो, हम ललका हुई, ललका। भतार काटो नहीं कहे, हम तुमसे का करे मजाक करे जाब, न चीन्ही न पहिचानी। अच्छा हे जीजी हे, एक काम करो, घरा चलो, भले तू हमका ना पहिचानो, चलो घरे। आय, घरे? हमार घरा कहाँ है, याद नाई आवत है, हमरे नाई याद है। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, बड़की जिज्जी तो कुली चला गए, कुली गए। अब ललका तू भागो, चलो बड़े जने के जनाओ तुरंत है। हाँ, हाँ, तो जाओ ना, ये खड़ी का करे हो? कहो, हम तुम्हें 1 घंटा से घरा अगोरी थे, तू आए के बैठी हो, घरा काहे नहीं आई? के हो बाबू, तू के हो, कहाँ रहत हो? हम 1 घंटा से बैठी रही, चाहे 4 घंटा से बैठी रही, तुम्हें कौन तकलीफ है? अरे भैया, एकर तो टोटल मेमोरी लॉस, लागत है हार्ड डिस्क ही खराब होइ गए। अब का होई, जौन कुछ भरा रहा, सारा स्टोरेज खत्म। अरे झिनकू के मम्मी, काव कहत हो? मने हम्मे देखे, सोचो, दिमाग पर जोर डालो, कुछ याद आवत है कि नाही? तुहें देखे याद आवत है? हाँ, कुछ कुछ याद आवत है। हाँ, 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 और कोशिश करो, और कोशिश करो। हमें देख के याद आइ गए ना? का याद आए? ऐसे मल्लाह मल्लाह एक ठो मनई आवत रहा भीख मांगे कटोरा लइके, ओका भीख ऊख दे दियत रहन। तब तू ही हो भैया, कि नहीं कपड़ा फपड़ा तो ठीक ठाक पहिरे, मन जाने कुछ आँट वाँटी के तोहरे हो। अरे झिनकू के मम्मी, संभारो अपने आप का, नहीं हम मिट जाबे। बताओ, हमें देख के तुम्हें भिखमंगा याद आवत है? बड़की अम्मा, कुछ याद आए? हम्मे देखो। याद आइ गे, याद आइ गे, आइ गे याद। देखो, हमरे देखते बड़की मम्मी के याद आइ गे। हाँ रे कलुआ, हाँ। का याद आए बड़की मम्मी? जब चाउमीन खात रहन ना, तो कटहवा चम्मचवा ही तोकरे हथवे निहाइत रहत रहा। ए, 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 ई लड़का काहे रोत भाई? हेराई गए का? कह दो लेके जाए एकर माई बाप एकरे घरे। अच्छा, एक बात तो है भैया, अगर ई टोटल कुल भुलाई गा है, तब तो कुल भुलाई गए होई। जौन चोरी वोरी कइ लेत रहे सरसों से, बहुत बदनाम किस रहा, उहो भुलाई गए होई। और पुरबहा उरबहा वाला चक्कर भुलान होई तो चलो झगड़ा तो नाई होई, फिर से रिफ्रेश मेमोरी होई गए, अब से ही शुरू होई, पहला तो कुल भुलाई गए। चलो फुर्सत पाएन यार। चलो नीरू भैया, मुसीबत आवत है, मुसीबत कुछ ऊपर वाला भलाई के लिए दिया था। दहिजरू पुतऊ जानत है कि हम भुलाए गएन है। अब बताइबे कि एक जने के। भौजी, पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। अरे, यह गाँव में केहू खाना वाना नाहीं मिलत है का? जेका देखो तेई मल्लाहा मल्लाहा बाटे। अरे भौजी, हम शुरुए से ऐसे बाटी। ई बताओ, ई ललका भौजी गए रही गउँवा में, जनाए का आई है कि तहार याददाश्त चला गए, तो ई सही है भौजी? सुनो, पहले ई बताओ, ललका भतार काटो हुए के, कि जौन हमरे बारे में गई हैं, अफवाह उड़ाई आई हैं कि हमारी याददाश्त चला गए? उहै तो हम कही कि भौजी का कैसे याददाश्त चला गए। अच्छा, ई बताओ भौजी, हम के होई? तू बवाली काका नाई हो, जौन कुचरा काकी के लइके भाग गए रहे? अरे बाप रे, ये तो सही गई काम से, अब का हुई? सरऊ जब जानत है याददाश्त नाई हो गए, तो बड़का नेता बने आए रहो कि केहू नहीं पहचाने, तुम्हें जरूर पहचानी है, बड़का वो हो तू। नहीं, ये बताओ निरहू भैया, सबका तकलीफ है, सब रोवत है, तो तू खुश काहे हो? सर, हम खुश यह नाते है कि तय अब हमरे घरे आग नहीं लगाए पइबे। अब वो कुछ यादे नहीं उन्हें रही, काव काव हम कह रहे हैं, अब तू काव पट्टी पढ़इबो उन्हें? काव कही भैया लोग, हमार बहुत बड़ा नुकसान होई गए। चाय पकौड़ी के जुगाड़ हमार लाग रहत रहा तीन पाँच लगाए, अब तो उहो चला गए। जरई जाए, हमरे किस्मती में आग लागे जाए। 6 महीना से लिए रहेन जीजी से उधार रुपया, हो कल्हिया लायन दई गएन, ना दिहे होई तो उहो जीजी भुलान रही। हे भैया, तोहरे सब काव घेरे खड़ा हो, अपने अपने घरे जाओ, तनी बयारी आवे दियो। चल सुखवा हट, हवा आने दे, हवा। अरे बड़े जने, जीजी का कौनो विधा घरा लइके चलो, नाई तो घरहू ना जाए पइहैं ये। अच्छा हे बड़की जीजी हे, घाम ना बैठो, चलो हम छाहे बैठाई दी था घरे। भतार काटो नहीं का, इतना देर बकवास करे के बाद अब कहा थी घरा चलो। मारे घाम के हमार जीव जात है। घरा तो हमें याद है, लेकिन अपना से तो हम कही नहीं सकित के घरा चली। लेकिन भैया, चली त आज तो घरे, लेकिन बिहान देखियो हम का का करी था।